कहाँ रख दिहे सरवा को? हाँ? ये देखा, महारानी के अबहीं तक सुती हैं, दुनिया के मेहरारू जाए काम करत हैं। ए, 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 अरे उठबू? पहले उठा। टाइम का हौ, रच के सोवै लगी थे, जब देखा तब आइके उठाई देवा हमके। रच के सोवै दे, कई बजे सुती हौ? 9 बजे समय लागा सुती हौ। दुनिया के आदमी खेते में देखात हैं और तू अबहीं तक सुती हौ। ए, नींद से बाहरे आवा महारानी, और चला तुरंत गेहूं बन्हवावै। आ? गेहूं बन्हवावै चला। गेहूं बन्हवावे? और का? तब जा बान्हा ना, हम कहाँ मना करी है? हम अकेल ना जाब, तूहू चलबू। आय? हमहू चलब? तो और का, हम अकेले जाब का? इहाँ घर में हम एको काम वाम ना करे जाब, जाना कि ना है, तबियत उबियत ऐसे ना ठीक बाटे। का कहू है? एरिया खड़ी हो। तबियत ना ठीक है और पूरा मस्त एकदम, मेकअप वेकअप कई के तैयार हो, ऐसे जाना तो जात बहनी औरे घूमे। तू जात है अपने बहनी औरे, इतना सज धज के जाता अपने दीदी के दिखावे। हाँ, तो बहनी औरे हम ना बिना समय के समय जाइत है, जब कुछ काम रहत तब जाइत है। तो हम जाता हूँ ना है, ऐसन बोलत है यार। हाँ, तो कटिया इस समय आइ गयो, चल के कटवावा गेहूँ, बन्हवावा गेहूँ। इतना अपने बहनी के यहाँ जात है, जब कट जात है, दवा जात है, तोहार बहनी आके एक थरिया खात हिन, ऐसे बढ़िया बोला लेता ना अपने बहनी के जाए, अब करवाई तो तोहरे संगे। काम करा ना, जवन आवत हन तोहार भैया, एक एक झोला भर के देत हू, ले जाए बिना ना, एक आध दाईं उनहू सबके बोलाइला। अगली दइया के कटवाए रहा? कटवाए रहा, तो चार बोरा लेके गवाओ रहेन। हाँ, तो जब कटवाई ही तो लेही ना, तोहार तो दीदी करवउबो ना करते न, ऊपर से लाद के लाऊ जात। हाँ, जब लेके रहे ना, तब कहबू, "ए सैया जी, अपना ही घरे समझ ले जाता, इहाँ तो करेजा में आग लगाई देतू, झोंके रहबू, झोंके रहबू, हर महीने उहाँ पार्सल होए और खटी हम।" बैगन। जौन अपने दीदी के यहाँ भेजा था, तब तो हम ना बोलित कुछ। कमाई ही के नाते नाहीं पता चलत, तोहार चरचराबू आए के यहाँ, ओकरे बाद मड़ई सरवा ही के नाते। कहा था, जब अपने दीदी के यहाँ कुल लाद लाद भेज देबा, त कमाई पता कैसे चली? करे हर महीना हम ही गिनाई थे, कि तय गिनावत ही, आय? आय? तय बताइए भाई, अब अगले महीने में तोहार दीदी आ रही, तो हमसे 10,000 रुपया लेके रही, एको रुपया भर ना दी। 10,000 के बताए रहा तोहे 10,000 लेके रही, हमसे लेहे रही ना, और कर्जवा जब उनका लेहे रहू मशीनिया कहू के हाँ बोरिंग करावे खप गए, अपने दीदी से मांग ले, 50,000 ले के ले लू, अब वही 30,000 देहे के बाद 10,000 उहे और देहे रहे, अब वही 10,000 बाकी है। और हाँ, बताओ तो चला। बुद्धि, हैं? पानी तो कहबू का कही जात, मोटर बटन वाला लगवाई दे ताकि टीपी घच से पानी आई जाए। अच्छा चला बस करा, ज्यादा बकवास जिन करा, जा अपन वहीं गेहूं आज अगर ई मड़ई में रहत है तोहरे नाते रहत है, नहीं तब तक घर बनवाए दे। अच्छा, ओकरा पहिले कहाँ रहे? हाँ? बियाहवा तो दुए चार साल भवा ना, ओकरा पहिले कहाँ रहे? हाँ, पहिले रहे तो जौन पैसवा एको जनाता, दूसरे के मेहरारू आवत हिन तो ई होता कि हाँ मेहरारू आए भैया बचाए, आराम से तरक्की करिहे। जा, ये अच्छा, तरक्की का और जा। भिखारी बन जात है। अब हमसे बकवास जिन करा ढेर के, जा अपन गेहूं से बकवास उकवास ना, चला गेहूं कटवावा। हम ना जाबे, हमार तबियत ना ठीक बाटे, हमरा चक्कर आवता। तबियत ना ठीक है? हाँ। अच्छा, ई कहत रहे, रजुआ के जात रहे, आज मुर्गा लियाई, पनीर वनीर लियाई बन जाए। आज पनीर लिया, पनीर। पनीर ना? हाँ। हाँ, तोहार पनीर नहीं मुँह ही लागत, पनीर हुरी है। अब तबियत ठीक है? आय? कहो? तबियत तो खराब ही बाटे। आलसी मेहरारू और नौटंकी बाज ना दुनिया में केहू के होबो न करी है। यहाँ बैठी है। तोहरे के नहीं है, केहू का आदमी झूठा ना होई, कैसे झूठ बोलत है यार? झूठ बोलत है, अबहीं तबियत पनीर खाए बिना मुँह बड़का बाइल हुई है, घर यार एक एकरे मन आज जेकर तबियत ना ठीक रहत है, तो खाना पीना ना खात, का ऐसन बोलत है? हाँ, ना खात, ओसे खवात पियात ना। और चला बोझ बनवावा, हम कुछ ना जानी, चला आवा, आवा। हम ना जाब, हमार तबियत ना है। अच्छा चल। रोजिन। शाबाश बेटा। ठीक है, वहाँ 1 घंटा बाद आ जाई खेते में, ठीक है? ठीक हो जा। बड़ा आयल गेहूं कटवाए वाला। चलिए इनकर गेहूं काटी। और इतना इतना महंगा महंगा मेकअप जौन करवाई थी वो, वो कहाँ जाए? आए ना इनके संगे चली हम आओ घाम में जरी। अरे सारे भाई, एक बेला भइल रे तोर। अरे तो बाबू का करी, इतना घमवा हो गए, अब जात ही है। अरे सारे इतना घाम हो गइले भाई, ते जात हुए देखत है, गोड़ जरत हो, बिना चप्पल जात ही हम। अरे तो तू जाता न घरवा, तू तो घरे जात हाँ, है, हम जो खेते सारे में जल्दी, जात है। जल्दी पूरा गेहूं बनवाए, क्या जल्दी? ये नन देखा दीना भर ऐसे मच्छरदनिया लगा छोड़े रहा दे, नन नाक सोए के उठे के बाद देखे बटोर के धई दे। एरन मारे, एरन जिंदगी नरक कर धई दे एरन। देखा महारानी के, दुनिया के खेते के जोत कटाई दौरियाई होत बा, इनका देखा, इनका नींद मारत यही हो। अरे पतोहिया, ए पतोहिया रे, ई मर गइल का रे? क्यों रे? ए पतोहिया। कवन हो गई? अरे बाहर जाओ रे, पड़ा कमार लौके लगी तोरे, समझी? हाँ बाबू, बोला। कैसन रे, ई बताओ, दुनिया के खेत कटाई हो, बनाई होत बा, दौरियाई होत बा, तो नींद मारत यही? तबीयत ना ठीक हो तो का करी? एक ना एक जने आई के परेशान ही करत हवे। तोहार बेटवा आए रहन तब झगड़ा कइ गए हमसे। अरे गाय का खाली एक एक दही खाए भी दबारू का? हम ही अकेले खाई था। नहीं, हमार माई खाली हो, तू ना खाली, हमार माई खाली। जब तोहार माई रहन तो खात ना रहन, बगैर खाए जियत रहन। अरे हमार माई रही तो हमार माई ने खाई, तो और के खाई रे? अब ते बिना करे, बिना तो खाई भी कहाँ से? हे देखा बुढ़ऊ, हम ही भर रह गई है, हम ही अकेले खाए थी, हम ही करे वाली है। इतना जने तू सबे है और केहू के ना बोलता, खाली हमरे पीछे पड़ा रह जाता है। अरे इतना जनी का बड़ बड़वा तई है, और बड़ बड़वा हमार लइके हाथ जब बड़के के ना कही तो के के कही रे? बड़का अपने बेटवा के कहा, हमें जिन कहा, तोहार कोनो हक ना बनत हमें कहे के, ठीक है? नहीं, ऐसे लागत उड़ार के आई यही क्या जो ना कहा तो के। अब अपन जबान संभाल के बोला, ठीक है? बहुत ज्यादा बोलत जात है, अरे जबान तो तई संभाल के बोल, पहले सोच अपने बुढ़ऊ से कैसे बोलत यही रे तई। ऐसे का बोलत है? सही तो बोलत है, जैसे बोले के चाहे वैसे बोलत है। अरे एकदम तोरे नहीं सब पर तो ही बोले लिन की। और का? हमरे के नहीं, हमसे ज्यादा बोलत है, देख, हमसे जबान संभाल के बोले कहा तई, ठीक हो, बताई देते ही हम। का करबा? बैगन। अरे का बताई, मन तो कहा नटैया दबाई दे, तू निपुर जा अब भाई क्यों से? निपुरे के बारी तोहार आई गई बाटे। अरे निपुरे। ए। हाँ। देख ले, ये तोर मेहरारू अब देख। तू सब यही का करत है? अरे का करत है? का आइके हमरे ऊपर रोब जमावत है, चिल्लात है हमें, हम ही न अकेले खाई थे ना। अरे तैसे चुप रहती, हम हसुआ भुलाई गए रहे, वे अरे सरऊ, तू हसुआ एक काम करा ना, ए बाबू, हम दवाई जान गए, तू एक काम करा, तू चला, हम समझ गए बात, हम आवत है खेते में ना। हाँ, चला। जल्दी ले आई का? हाँ, ठीक, ठीक। ई कहत रहे ना, खेतवा में चल तू ना, त तोहे कहत रहे हार और बनवावे के रहा कुछ ना। हार? हाँ, हाँ, हाँ। कैसन तोहरे आज हार का ख्याल आई गयो? अरे तू बहुत दिन पहले कहे रहो, तोहरे याद ही न होए। हार चल तू तोहे। हाँ, हम कहे तो रहे हो, जो नौलखा हरवा ना। अरे राम रे राम, मुँहा तो ऐसन बनत जैसे सरवा बीच, मतलब, हाँ, हार दिया दिबा। अब चला खेतवा में तनी खाली तू बोझवा ऐसे धीरे से उठाए दू, बस और कुछ ना करे खाओ। और साँझे हार देवा दिबे हम आज। आज? हाँ, आज। सही में? हाँ, हाँ, हाँ। चला, चला, चला। तबीयत तो ठीक ऐसन होई कि जैसे जनात होई कि ए, हाँ? तब चला, तब का खड़ा है यार? अरे, आवा, चला, आवा, चला। आवा, आवा, आवा। ए बाबू, का रे? तू राजू यहाँ झूठे बैठ गया। तू चला बोझ बनवावे, आवा, आवा। ए, एक काम कर ना, ये भूसा भरा तू। आय? मतलब गोलियावा पूरा, ठीक ना? यहाँ तो गेहूं काटे के बाद भई रही, तो कैसन भूसा भरवावत है यार? हाँ, तो भूसा उसा भरा, और जो तू सोचत हो हार और ना, हार और के सपना भुला जाइए, भूसा भरवावे लेके आए हैं। चला ठीक है, ए बाबू, चला तू। का होता? मूड़ में बहुत, अब पता नहीं कैसे, अबहीं बहुत तेज से पिराए एकदम लगा। अबहीं पिराता हुए ना, एकदम। अरे, अरे, अरे। अरे बस चल जा, रहे दे तू। हाँ? रहे दे। हाँ, सही कहा था बाबू। हाँ, सही है। सही हो, एकर नखरा ऐसे ही। चला, रहा दे, घाम लगे जाए। अरे माई हो। एन्ने नदी गाड़न हमें छोड़ के चला गएन, और ऊपर से देखा कितना मस्त बहकाए रहा कि नौलखा हार देवे, तो ओकरे लालच में हम चली आए। और ये बेहोश छोड़ के हमके चला गएन, इहो ना कि घरे उठाए के लेके जाए। चली, हमरे घाम लागत बाटे। देखा बाबू, एतनी नखरेबाज त ई है, एकदम आलसी हो, जेके कहत हैं। समझा? कुल बच्ची तो है, दे, कुल छोड़ दे, अगर इतना तो कपारे पर चढ़ाई जा रहा था। अरे तो राजू, हम ही देख के लिया रहे का, अब हम जिन बोला, चला खेते में, आवा चला, ओके जाए दे, ओकर नौटंकी हो, आए ऊपर।